छोड़ब। अबहिन हम तोहका बहुत मार मार देब। अति तो साइकिल छोड़ दे तू, हमका जाए द्या। आ छोड़ दे साइकिल हमार। आ छोड़बू तो ल्या फिर हे, एक लात ल्या की खसाक। अरे मोरे माई, अम्मा हो, हमका मारत है, अम्मा हो। भैया, ई तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया, ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तो। यार भैया यार, पड़वा के माई लाए के हमका फंसा दीनी है ससुरारी में। यार भैया, कुछ समझ में नाहीं आवत है, रास्ता एकदम साफ दिखात है, निकल चली का? छोड़ी एका, एका जब मन कहे तब आई। अरे हट, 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 ब्रेक ना है, हट, हट, रास्ता से हट। अम्मा हो, हे अम्मा, हे देखा भागत है, जल्दी आवा, आया देखा। ए पड़वा का माई चुप, अरे चुप रहो, काहे चिल्लात है? अरे हमका घरे जाए दे, अरे हमार घर दुआर पड़ा है, अरे सब लूट लइ जइहैं, अरे जाए दे हमका। अरे अम्मा जल्दी आवा, हे देखा भागत है, पकड़े ही, अरे जल्दी आवा। अरे का बाटे तू जुठाइन का चिल्लात या, पकड़े ही, पकड़े ही। कतहूँ हम चोर डाकू ही का? जौन पकड़े हा हमका। हमार मर्जी, हम चाहे जहाँ आई जाई, हम जात ही अपने घरे की। नहीं, तू भागत हा, तू लुका के भागत हा। अम्मा जल्दी आवा, जल्दी आवा, या रोके ही। हाँ, तही तोहका चुपचाप तू रास्ता से हट जा, नहीं तब दिमाग खराब होत है। अबहिन जूता जूता मारब तोहका। हाँ, हटा, रास्ता खाली करा। जाए दे हमका। अरे हमार गार दुआर है, गाय भैंस पड़ी है, सब दुआरे पड़ा है, चोरा लइ जइहैं तो तोहरे अम्मा दीहैं, तू देबू? नहीं, तू ज्यादा ना, अम्मा रोके हैं, अम्मा कहिन 2-3 दिन और रुके, जाए के ना है तोहका बे। तोहरे अम्मा के हम नौकर ही का? हैं? बनवारी की इज्जत है, बनवारी घर दुआर है, बनवारी अब 1 मिनट हियाँ ना रुकिहैं। तोहका चले क हो चला और चाहे जिन चला, रास्ता से हट जा, नहीं त अबहिन साइकिल से उतरे के बाद इतना मार मारब, अबहिन भगबू अम्मा के लगे। नहीं, हम रास्ता न छोड़ब, तोहका हम जाए न देब। अम्मा रोके हैं, हम तोहका जाए न देब। हट जा, नहीं तो भगवान कसम अबहिन चढ़ा देब, आ गोड़ हाथ टूट जाए, आ बैठे बैठे चलबू। आ बता देत ही कि तो रास्ता हमार छोड़ द्या, आ हमका जाए द्या। अम्मा हो, तई जल्दी आवा, या भागत हा, साइकिल पकड़े ही, आ जल्दी आवा। अरे हम तोहका कहत ही, अब भगवान कसम अबहिन बहुत मारब, आ छोड़ दे हमार साइकिल। अरे हमका जाए दे, अरे हम तोहरे माई खिया न बसब, हमका जाए दे। अरे हमार घर दुआर है, साइकिल छोड़ दे। न छोड़ब, अम्मा का आवे दे, अम्मा कहिहैं तबे जाए देब, नहीं तो हम न जाए देब। यार भैया यार, बहुत तेज गुस्सा लागत है। अबहिन एका हम इतना मारब, एका समझा जा, कह दे हमका जाए दे। तू हमार साइकिल छोड़त यहाँ कि हम साइकिल से उतरी? हम साइकिल ना छोड़ब। अबहिन हम तोहका बहुत मार मार देब, कि तो साइकिल छोड़ दे तू, हमका जाए द्या, आ छोड़ दे साइकिल हमार। आ छोड़बू तो ल्या फिर हे, एक लात ल्या की खसाक। अरे मोरे माई, अम्मा हो, हमका मारत है, अम्मा हो। अरे तू हमार रास्ता रोकबू, आ ल्या घसाक, घसाक, आ ल्या एक लात, रास्ता रोकबू, मारा ही मुँह न, आ ल्या पकड़ा, आ लीन रहा, घसा घस, घसा घस। अरे अम्मा हो, अरे अम्मा बचावा, अरे मोरे माई हो, एक लात मार दे, अरे अम्मा हो, अरे मारत हा। नहीं तू और हमार साइकिल पकड़बू, आ पकड़ा, ल्या, ल्या लीन रहा, घसा घस, आ घसा घस। नहीं तू और रास्ता रोकबू हमार, आ रोक ल्या, आ बोलावा अपने अम्मा का, आ बोलावा, आ ल्या घसा घस, आ लीन रहा, आ ल्या एक लात और ले। अरे मोरे माई हो, अरे अम्मा, अरे मार जावत हा, अरे बचावा, अरे गुहार लगा। अबहिन की मुँह लाल करिया भा, रोकबू रास्ता, साइकिल पकड़बू, बोलावा अम्मा का, बोलावा, रोकबू साइकिल। रुका, रुका, हम 100 नंबर पे फोन करत ही, जौन हमका मारे है, हम रुका 100 नंबर बुलावत ही, हम पुलिस का फोन करत ही। तू चाहे 100 नंबर फोन करा और चाहे 200, अब हम तोहका मार दीने ही, अब चलत ही घरे, आ जेका बुलाऊ भेज दू बनवारी के घरे, अब बनवारी घरे रहिहैं, ठीक है। अरे बिटिया का भवा, अरे के मारिस तोहका, अरे कहाँ गवा ऊ? भैया, माहौल गरम लागत है, लागत है हियाँ चले के चाहिए हमका। ए, हेलो सुखवा, कहाँ बाटे बे? घरे नहीं? देख अपने गांव में पुलिस उलिस तो ना आया है यार। सुखवा, एक लफड़ा हो गया है। अरे हाँ भैया, गाँव में ही, गाँव में ही। कहत ही कौनो पुलिस ना आया है। अरे का भवा भैया, कतहूँ मारपीट करया का? अरे का भवा, कैसे पुलिस उलिस आज बहुत? अरे सुखवा, एक लफड़ा होइ गया है। अरे एक मारपीट होइ गया है। अरे बहुत मारपीट दी नहीं। पुलिस आए त बताए, हम गाँव में आवत ही, अपने घरे आवत ही। पुलिस उलिस आए त कह दिहा नहीं यहाँ बनवारी, गा हैं मेला देखे, गा हैं नहाए इलाहाबाद। अरे भैया, केसी भवा, केका मार देहा हो, कैसे भवा ई? तोहका जेतना कहत ही ओतना सुना, और ज्यादा दिमाग जिन दौड़ावा तोरी सुखा की। पुलिस आए बताया, और तो बताओ का भा है, केसी भवा? यार भैया यार, बहुत मारपीट दीन ही, का बताई यार, फर्जी काम हमहू करत रही थी, करत ही, रोकत रहे, रोकत रहे, जिन पकड़, जाए दे हमका, हमका पकड़त यहाँ। गली यार, अब गली गली टहरी, अब पुलिसो से बची सारे का, फर्जी लफड़ा कइ ली थी। हमारे मन कौन गलती यहाँ यार, अब भैया देखे तो, हम तो अपन शांति में आवत रहे घरे, हमका रोकत यहाँ। अरे हमारे घर दुआर है कि चली भैया, अब लुकाई कतहूँ, नहीं तो पकड़ते मन मरिहे सारेन। पहले भागी। अरे बिटिया, कैसे भवा ई? अरे मौत हो ओकर, कहाँ गवउ? मामा, हमका बहुत मारे ने, हम बुलावत रहे कब से तोका। बिटिया, बिटिया, रोवा जिन, रोवा जिन, पुलिस बुलावा, 100 नंबर फोन करा, तब देखी त कैसे बचत है नो। कहाँ हो रही है मारपीट? कौन कर रहा है? कौन, किसने किसको मारा? कहाँ हो रही है? किसने फोन किया था? अरे मोरी माई हो, हमका बहुत मारेन साहेब, मार के भाग गए। किसने मारा तुम्हें? कहाँ है वो? क्यों मारा? कितने लोग थे? क्यों मारा तुम्हें? पता नहीं साहेब, हमका पता नहीं काहे मारे ने, हम उनका रोकत रहे कि आज घरे जिन जा। बनवारी मारे ने, बनवारी पाड़े। बनवारी पाड़े, अब तुम्हारी खैर नहीं, अब तुम बच नहीं पाओगे। अब बबल गम के चंगुल से, अब बबल गम की मोछ, अब जितनी बड़ी, कानून का हाथ उससे लंबा। मैं आ रहा हूँ बनवारी पाड़े, जहाँ तक भागना हो भाग लो, अब तुम बच नहीं सकते।